आप बताओ हाल। यह देखो, अभी आज सुबेरे गोहूँ धोइन है, बताओ। ओहो, जो बिको कचवाया है, ई कब सुखाई, तब कब हम पिसैबे, तब कब नवा होई? नवा बताओ, आज संझे का है। बिको घर वाले बिको डाह लिहिन है, का बताई, का करे, का ना करे। अब बताओ, सुबेरे हम लड़कन से कहि गेन रहा कि नांदा वांदा उलच के दोसर पानी भर दिहो। अब बताओ, कौन में हम भूसा कूसा, घास भूसा सरत है? यही तो भैंसिया आए काल से पोंकत ही। अब आरा घरा खवाओ, सरा भरा, यही से जौन है, वो पोंकत ही। चलो ठीक है, अब हम हिन बांध मोड़ई छे जुटियाई। अरे मितान दास, पहुलन रही हो कि कुछ काम धाम होई और? का होइगा? 2 हफ्ता बियाहे के बचा है। तिलक होइन नहीं रहा, तो कुछ टेंट सेंट बंधी, कारीगर वारीगर बंधी है, कुछ खाए पिए की जरूरत है कि नहीं है? बंधाओ तो सब हम नहीं जानते, बंधाओ कहीं से। नहीं जानता हूँ। अच्छा, एक काम करो, चले जाओ हुआँ तलौआ पहिन। हाँ, गोहूँ कटत है, मंजूर लाग है हुआँ। हाँ, हाँ। जानत हौ, सुबेरे गया है सब। तो हुआँ चले जाओ, बाल्टी ले लियो और पानी, कुछ गुड़ सुड़ ले लियो, हुआँ चले जाओ, पानी फेंक देओ और जाए थे हम देखी थे। हम न जावे, हमार पहले से तबीयत खराब है और चले जावे और तबीयत खराब है जी। तबीयत खराब है, नीक कब रहे हो दादा, डाह लिहो तू सबे। का कही हम? लो, साढ़ू भाई से कही, अपने हुआँ टेंटवा बंधाई दी, हफ्ता खान तिलकिया बची है, हियाँ जौन है तो उनसे बहुत महंगा बांधत है। हेलो, हाँ साढ़ू भाई, जय राम। हाँ ठीक है, सब घर का हाल अपने है, बताओ। अच्छा, कसत्ता हूँ गई रहा। हाँ, तो ये बीचों लूक ज्यादा चलत रही नहीं? हाँ, हाँ, तो ग्लूकोज तो डॉक्टर चढ़ाइन लागत है। हाँ, तो जैसे कहत रहेनी ना, हाँ, कि जौन हमरे यहाँ फेकुआ रहा, हाँ, तो इके एक हफ्ता पहले आए बियाह तय होइगा रहा। हाँ, तो 10 दिन तिलकिया बची है, यहाँ टेंटवा बहुत महंगा बतावत है। हाँ, तो अपने हुआँ जौन बगलिया के रहा है नहीं, वहिन का देख लेतू, तो अपन बुक कराए देतू। नहीं, घरा ना आए पइबे ना। हाँ, काम बहुत ज्यादा है। तो जौन है और सब सर सामान देख ली, गोला तमाशा बंधाई ली। और टेंटवा सोचे ना तोरे जिम्मे कइ दी। हाँ, तो बस थोड़े रहा है ना, अपन 20 ठोरे कहूँ खटिया कइ दिहो। हाँ, तो 18 बाई 36 के दुइ होइ जाई। हाँ, बाकी राड बत्ती होइ जाई, अपन चारों कलिंग से गरियर दिया है, होइ जाई तिलकान के खाए भरे। हाँ, तो इका देख लियो, हैं? हाँ, तो कोटेदार बलाइन ना, तो नहीं उनका जाए के हम देख ली चौरवा खाती। तो अबे फोनवा मिलायो, हैं? इका देख दाख के तब बताऊ। हाँ, हाँ, ठीक, ठीक। जय राम। लाओ देखी, कोटेदारों से बताई दी, फोनवा मिलाई दी, देखी। न तो और वैसा नहीं रहत है। हाँ कोटेदार, अरे दिनेश प्रधान बोलित है। जय राम, जय राम। अरे कहा ई बात नहीं, हाँ कि फेकुआ के अपने ना, हाँ, ई बिचवा में सदिया तय होइ गए रहा, और बराई गए रहा सब बिहुआ वाले ज्यादा। हाँ, तो यार, तनी चार छह बोरा चाउर देती हो, अगले हफ्ते में तिलकिया है। अरे, वो तो हमहू मानित है भाई कि प्रधान आदमी ना चाउर खतम होई चाहे, लेकिन ई नवरतवा मा ना, ई भंडरवा मा ज्यादा आपसी जौन है चौरवा दे दिन, खीर बनावे रहा, कहूँ कुछ करे के रहा कोई का। तो जो नौका चौरवा रहा ना मंसूरी वाला, ई कबहर बाँट दिन। तो सोची थे तिलकावन कहियन, यह कोटवा वाला चौरवा खवाए दिन जाए। तो पुलाव नाई भाई, पुलौवा वाला तो हम सब खाबे ना। हाँ, इनका तो है रिफाइंड उफाइंड गबड़ के ना बढ़िया। हाँ, एक नंबर चौर बनी। हाँ, तो इका, अरे, जौन बच जाए तो लौटार देब भाई। अब कतना लागी हो? बोरा, दुई बोरा लागी ज्यादा ज्यादा। तो बस 10 दिन बचा भाई, कुल तिलकिया यार। हाँ, तो अब हम अपने साढ़ू का फोनवा कीन ना। हाँ, वो धरे दे तर ऊपर मार धरे मिलाया है, वो टेंट के बात किन्ना है नहीं। हाँ, तो भाई कहिन ना टेंट हम ही बंधाई दी। तो वह मार धरे तर ऊपर 11 फोन हो ही गया, तो उससे इतनी देर बात की, 11 फोन मिलाई चुके हैं। हाँ, तो उनका वह बताई दी और चार छह बोरवा चौरवा अपन गाँव में होबे के नहीं, कोई ठेली वाला पहुँचाए दियो, कि तो प्रधान द्वारा उतार दिया है। हाँ, हाँ, और इनका टेंट वाला हम बताई दिया है, इनका भूलेउ ना। और का भाई, कोटे सोटे खवाई दियो, कौन हुआ यह बात, और का? तो ठीक है, देखी साढ़ू बतवाई लिया ये। हाँ, 151 फोन कइ डारिन भाई, और का? अरे बिटिया तरफ से भाई बढ़िया आदमी है हो, सब सरकारी नौकरिया हैं। ठीक है, रखी थे कोटेदार, तू बकइहो बहुत देर तक, और हमें औरो काम है, अभी गोला तमाशा नहीं बन गया है, देखी मनिहारो निहार कहीं ली। ठीक, जय राम, जय राम। अरे हाँ साढ़ू भाई, बढ़िया अहमक आदमी हो यार, जा बैठ पेरी। अरे कहाँ मिलाए रहन भाई, कोटेदार थी मिलाए रहन, कुछ चौर सौर नहीं रहा ना। हाँ, यही मारे मिलाए रहन। अरे यार, 360 फोन मिलाए चुके दिहो यार, भी कुछ झुक अचवाई लिहो। तो चौरवा भाई कोई कहबे ना, गोला तमाशा। अरे तो भाई टेंट वाले बैठे रहे तो उनका बताए देती ना, और का बांध लेती। अच्छा ठीक है, रखा है। हाँ, देखी थे मनिहरवा घरा आवा है तो ई कहते बताई दी हम। हाँ, हाँ, ठीक, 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 ठीक।